सूत, सूत, का बताई, शांति। ई सारे कौन है रे? कौन है रे? छोड़, छोड़, उठ, उठ, सो रे। अच्छा ठीक है, आराम से जाए खेला ना। हाँ। जा बढ़िया से खेला, झगड़ा नहीं गोली खेला। हाँ, तो ढंग से खेला, मुँह में लिहा जिन। झगड़ा मत करा के। कहत है कितना बड़ा हो गया ना चिंटू? हाँ चिंटू मम्मी कहत ही ना, एक ठे और चाहत रहल चिंटू मम्मी। पगला यहाँ का? चला। पागल है, कहत है। अरे मोरी मैया, इहे घरवा का चच्चा चाची के? चली एकदम एक महीना बैठ के खाई, दुनियादारी भाड़ में जाए। चच्चा चाची के यहाँ आई गई, अब एक महीना बैठ के खाई मस्त। ए चच्चा। कौन हो रे सार, लड़ाई ना देता, कौन हो? समझ में ना आवत, दरवाजा पे चालू ना पर पानी का आग लगन पीछे। कौन सार हो रे? आए तो जिंदा ले ले तोहार। अरे खोला, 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 देखा के। कौन हो, कौन भैया? अरे। प्रणाम चच्चा। खुश रहा। कौनो समय ना होला, देखभाल का चाहिए, का होना का। प्रणाम चाची। तू लोग कैसन लड़ाई लड़त रहू है? बताई का लड़ाई लड़त रहे? आवाज आवत रहा, लड़ाई लड़त रहू। हमहू लड़ब, कहाँ लड़ाई? के मारा तू? कुछ नहीं, कुछ नहीं। कैसे चला? बस ऐसे साइकिल से चले हैं। हमके चली चच्चा चाची के यहाँ, कई दिन हो गया आए ना। अच्छा। तो हमके गुस्सा आ जेबू आखिर, तो हमके चली। नहीं, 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 नहीं। तो यहाँ कब तक पानी डाले नहीं निकल पा? नहीं निकलब ना, सोचे थे ना अब यहीं एक आध महीना रही, काहे कि हम सोचिला कि आप लोग के यहाँ रही एकदम फैमिली की तरह। अरे नहीं, नहीं। कहो चिंटू मम्मी। नहीं, ठीक है, चल पानी डाल। का गुस्सा हो का? नहीं, नहीं, अरे, अरे, आओ। चल जाए, हम बतावा, अरे, अगर इज्जत ना हो तो। अरे, नहीं, नहीं, चला, आवा, आवा, चला, चला, जाओ, हमरे जानता है। बैठ, बैठ, हाँ, चल। बैठ, बैठ। कुछ खाबे? कुछ मंगा दी? हाँ, हाँ, मुर्गा उर्गा बनावा यार, काहे न खा? चिंटू मम्मी बनवाए दे, कुछ खा ली है। हाँ, दो एक दिन बाद में। हाँ। दो दिन ना है, चाची, हम यहाँ एक महीना रही तोरे के यहाँ ना। ठीक है, एक महीना रही, बस बढ़िया से मजा आ जाई। चल। घर वाले सब परेशान है भैया। कुछ ना परेशानी, कोई ना परेशानी, एकदम। घर वाले कुछ हम बोल के आली घरे कि हम जाते चाची, चच्चा चाची के यहाँ जाती, वहीं एक महीना रहे, तो लोग ने परेशान कर दे। अच्छा, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, 10-15 दिन चल, तू आराम कर, हम चाय पानी ले आते। ए, तनी चल बता, अब चला। आराम कर, पानी लेके आते हैं। कहो, ई आए के बाटे, जान ला, हमारे एकदम जीव नरक होए के बाटे, वही खाना, वही हगा, वही मांजे तो, वही एकदम हद कर दे। का करबू, भगाऊ ना करी ना। ना, हमारा, जान ला, हमारे गुस्सा मांगा था। तो का करी, बतावा तो ही। का करी, कैसे कह दे, जा बेटवा, जा। कैसे का उतना बड़ा समझदार, कहबू तो कहीं भगावत है नहीं, जाए घरे बता दी भैया। अच्छा, ठीक है, 2-3 दिन में भेज देबा ना। जुगाड़ लगाओ जी भेजे के। तो ठीक है। दिमाग लगाई भेजी देखी। ठीक है, पानी दाना दे देते हैं। पानी दाना दे दे। चला। चला। का मारे? मम्मी हमें मारे ना। का भाई चिंटू? मैं मारे ना। नहीं चाची, मारे वारे ना, पागल है, बात दे पागल सारे। लड़कियां है। मारे ना चाचा, तोहार विश्वास ना हमरे ऊपर। ना मारे ना। हम लइकन मारब? जा, अच्छा, जा, तू चिंटू, चला। तू लोग कैसन है हमरे ऊपर? बैठ जा, नहीं। चल, चल, बैठ। अच्छा, मुँह लटका के बैठबा। ए, देख चिंटू, सुन, सुन, सुन हमार बात। देखू, 4 दिन बदे आए बाटे। अतः जानत है ना, अगले दाईं आ रहा, एकदम जीव रोक कर दिए रहा। अगर अबकी बार ऐसे बोलबा, तो फिर भी रुका रहा है। और बाकी हमें उन मारे ना। हम जानत है, हमार लालो तो हमें मारे ना। तो का करी, उनका गरियाई मारी। अबे कहिए कि देखा चाची हमें कम मानत हिन, अपने बेटा को ज्यादा मानत हिन ना। हाँ। तो मैनेज कर बच्चा ना। जा पढ़ा लिखा, हम कुछ बनाए के लेके आई थे, जा। हे भगवान हो, ऐसा से मेहमान केहू किहे ना जाए, ये हमार एकदम जीव नरक कर दिए बाटे। कैसे हम एका 15 दिन झेलब? आवे दो उनका, उन्हें बताई थे, दिमाग खराब करे हैं। का कुछ बनाए बनाए हो खाए वाला? दिमाग जिन खराब कर, देखा कान से शरीफो मार दिए चिंटू के कि नहीं? का करबू अब, बोलू ना सकती ना, बोलू ना, हमरे बहुत तेज गुस्सा लागत है, जान लो, मुंह रखे चले। एको घंटा भा ना आया, एकदम घर में नरक मचाई दिए बा। नहीं, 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 ओका भेज दे कैसो कह के। का चाची, अरे, अरे मोरी मैया, तू भाई चूल्हा ना जलावा, हम कब से पेटे में हमरे चूहा कूदत, बतावा। अब का खाई हम? बनवत है भाई। चाची, अब तोहार प्यार कम हो जाता है। ना, अरे, अरे, बैठ, बैठ, बैठ। अरे नहीं, नहीं, काहे प्यार कम है? तू तो हमार बेटवैया, हाँ। बेटवा है, कुछ बनाओ ना, देखा हम कब से आली पनियो ना पूछे, बताओ। अरे नहीं, हम पानी गरमा के ठंडा कर फ्रिज में धरत रहे। अच्छा, हम पानी गरमाई के ठंडा कर फ्रिज में? हाँ, ताकि बैक्टीरिया ना रहे, नहीं तो समझा? कुछ लियाओ तनी खाए होए के, चूल्हो ना जरो का, चच्चा के लेके हमें सब चाहता, चाहता हूँ का यहाँ है। बोरवा में देखा कुछ बा का, बोरवा दे। कौन बोरा? यही बोरवा में का हो? चूनी रखे हो, ठीक हो का? चूनी ना जी। का है चाची? लाई बाटइ। लाई, दे, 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 धरिए देखता है, हैवान घुसा बा घरे में। दे, दे दे। अरे हमार लाल हा तू। बोल ला चाची। नहीं। नहीं, तुम्हारा ना बोले, तू हम्मा बोले। ए, बहुत खात हैं जाना। जान ला खाए लगी सासा ही नहीं है। अगर केहू के यहाँ पहुँच गया ना, तो जान ला घरे वाले रोई देत हैं एकदम से। और दे। देत है। इतना खाए फिर बाद में खा। और। बहुत जानवर देखे, पर जान ला एक आध जानवर ऐसा ना जाते हैं। कहाँ? का बताई? कहाँ जानवर देखे? बहुत बड़ा बड़ा जानवर है, घूमे ले दो टांग। ये ऐसा खा लिए कि और दी, और दी। का बताई? जान एकदम जीव रोक कर देते हैं बेटवा। का कर, बस। जमाना खराब हो। कहीं ना पाए तई चला जाए। का करबे? बाबू औते ही होइहैं भाई। ठीक है। चली हो तब हम खाना वाना बना के खिया देखे, तई देखी चिंटुआ कहाँ बा। ए, हाँ। कहाँ जाओ, मुर्गा उर्गा ले आवा। हाँ, सजवा के लेके आई, हमने सजवा के लिए आई। लिया जाइए, वो लोग ले सजवा के दोबारा लेते आया। लिया जा, लिया जा, लिया जा, लिया जा। ना, तू जा, हम तो अरे नहीं, नहीं, नहीं। ना चाची, हम तोके छोड़ जाए ना। ए, ई रछता है का पूरा? या बा है तोहरे खानदान के, हमरे खानदान में ऐसा लड़के ना पैदा भरा है। तबे के घर वाले के खोजता ना, तबे कहें जो, वो आन का दाना चाप खाना, मर जाना, कोई परवाह नहीं। वही हाल एकर बात है। का ताकत है बच्ची? का चाची? का ताकत कुछ ना, कुछ खा ले, खा ले। हवा उचार देब। खा ले, खा ले। ये उचारे के विचार बा का बच्ची? ना चाची, हम सोचत हई ना। सोचा मत। एक महीना तू का करे सोचबा? तोहार घर हो, खा और रहा। वाह। कितना टेंशन तुम्हें? बहुत। कपड़ा उपड़ा बनवा दी दो चार ठे? हाँ, हाँ। कपड़ा बनवा दी हो। बहुत बढ़िया। चाचा, तोहरे मत काहे चाची मत इनको। हाँ, सही कहते। तू हमार बेटवा है ना? तो हाँ, ये कुल बात है। मम्मी, मलइया न दे दो। अरे नहीं, वो थोड़ के दिए और रखा बाटे। हाँ, हमार लाई जिन दो, हमें मारे ले। मत मार ले। हमार चाची हमें मारा नहीं। नहीं, हमार मम्मी हो। हमार चाची हमें मारा ले। बस, हमार मम्मी हो। अरे चल चुप रहो। अच्छा है बेटा। चल, चल। जा, चल। जा। जा। आ भाई, चलिए मुर्गा उर्गा लेके आ जा, खाना खा लो ना। चला बाद में खत्म कर। अरे हल्दी, हल्दी खाए। अरे, पाए ना रहा का घरे? घरे ना पाए रहा का? घरे इतना खाना खाए, तो का पता यहाँ में तब कुछ ना तोरे घर वाले यहाँ भेजी देन जा, छोटका घेन तई हो घेन घूम जाओ, राशन सब तोड़ दे कि ना, नहीं? और कौन? कहा था ही, लइए त कौर देबे तब खाया, ठीक है? ना, जा, अच्छा है, जा, चलो। चला जा, ले तो बनाई दे, खाइल बस। पानी ले आवा। जा, जा, पिया दिया, लिया जा, लिया चला, जा। चला। मिनरल वाला पानी पियम। चला, हाँ, कूल दे। ठंडा का फ्रिज में धरब। एक ले जाते ना। जा। चला, सही में हउहार हो, का बताई। हाँ। अरे कुछ ना, नहीं। तोहा ना कहे। तोहे ना कहा। तोहा काहे मैं कहा? बोला था ना। नहीं, नहीं। अरे जानवर। जा। तू जानवर सही है, बहुत बढ़िया, चला। जा। आया जी। चल बच्ची, कुछ ले आई, चल। खाए भी ना। हम तो कहते मुर्गा छोड़ के मटन ले लेता ना। हाँ, कुल ले आई, तो हाँ, कुल खियाई, मुर्गा, मटन, कुल, कुल खाबा, टेंशन मत ले। चला। बैठा ला। उका रोडवा चली के यहीं बैठा दी। चला। आखा साँड़ भले न बैठा दी। का कहा? कुछ ना, कुछ ना। का कहा, कुछ ना। गिनिया जादू मारले सरे, हमा चचा बउराइन। का बताई, एकदम परेशान के। अरे हे चिंटुआ, हे सरवा खेला तो तू बिगड़ता ना। ए, तू जा, एक काम कर, तू हम सुधार दे, तू जा, तू जा, तू जा। लड़ाई मत करा ना। हाँ, जा, एके मारब बहुत, ना मारब, जा। अरे, ए सारे। दे, दे, हम, सारे, तोहने अकेले खेले हमें बुलाए। चल घरे, चल घर, घरे चल। चल, चल। सारे नहीं ते। चल सारे, खेला था हम सासू ने। चल। भाग सारे। मम्मी, मम्मी रे। का? मारे ना। कौन मारेस? ओ जे आला। अरे मोरे मारी शरीफवा, हमें सोवे न दे ना, हमें जिए दे। कहाँ मारेस? मुड़े में। अरे हमार लाल हो। हमें खेलत रहे अपने दोस्त के साथ, मैं तो गड़िया उड़िया जा, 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 जिन जिन रोवा, आज आइए तो फाइनल कइ देबे, तू परेशान जिन होए, ठीक ना? आओ, आज उनका दुई हाथ लगाई थे। सोबा? सो जा। तै सो बच्चे, हम आवत है, ठीक है? नरक कर दी है बाटे ये लड़कियां। एका तो खाज के मारे तब उन पी रहा है, पता नहीं कौने के औलाद है, कैसे पैदा होते। देख, पता नहीं चाची की है ना। का खोजत हा शरीफ? खाना पीना खोजत ही, कुछ हाव ना तोरे यहाँ का? का कुल तो चाची? रहा, खाए ली है। का खाए भाई, तो तू पनियो ना दे हुए। अरे तोहरे नहीं याद रहे। बैठा, बैठा। का बैठी? चिंटुआ रोवत रोवत गल है ना? तो तू हो गए उल्टा सीधा देखा शरीफ। डांटे हो के रोडे पे काहे खेलत, डांटा? बतावा, चार चक्का वाला चाप दिख ना, रोडे पे खेलल जरूरी, हम समझाए हो। इतना हम अपने का कही? का कहबू तू? तो का बैठा है यहाँ, जा तू देखा था का हम बने उन्हें देते। चाची, तू अब वो वाला कही तो कम खावा कर। अरे। लेकिन जा। जाते, अच्छा हम जाती सो है ना। ठीक है। बैक चाची ने पहले मत नाम बदल गए। यार देखा ससुर के नाती नहीं थे, सोवल हन आँख मून के। ई सरवा ऊपर सो, एके नीचे सोए, पहले हम ऊपर सोई। उठ सारे उठ, दारू पिए सरवा, सो सारी। नीचवा चल जातन ससुर। चच्चा मुर्गा लिए उतर चाप के खाए पगले। ई त सरवा मुर्गा मुर्गा जिद के दिमाग खराब कर दे यार। घाम में परेशान है, पियासो लगल है, समझी ना, देखी का होत है घर मा। अरे, ते यहाँ कैसे सोवलन यार? कहाँ सोई जनात है, लेटी है। अरे हम कहीं सोवल हऊ, का बात का यहाँ लेटल हऊ? तो का करे, एक जौन जानवर घर में घुसा बाटे। का भल? वही नाते हम गलो के बहकावे, गले मुर्गा आने, मुर्गा। का लिया ना? का के मुर्गा खियाई, मुर्गा खाई, सुबह माने एकदम जान लेना, जीव नरक कर दिया। क्यों कि यहाँ ऐसन मेहमान ना जाए यार। अबे कानों से चिंटू को रोआ के भेजे से बतिया था। का करी हम? हम बहुत परेशान है उसे। वो बिना ले गेले मुर्गा और रास्ता में मिल गेल, हमके करे झगड़ा लड़ाई मत करे, कैले है। हम का ओका आधा तुर के खियाई हम? जितना रहा कुल लाई, चूरा, गट्टा, और खाना पीना कुल ठूस गया। कान कितना खाता समझी में ना आवत है। परेशान है हम उसे। चला करिए जे, लेकिन अगर न खियाउब ना, बिहान को बड़ी बेइज्जती हो जाए। जाए घरे कह दी कि ऐसे ऐसे हमार चाची चच्चा हमारे साथे करे। तब परायापन, जान ला, परायापन ना महसूस होई, ओका एक मारी इतना हम अपने लड़किया के मार देता है, तो का मालूम मेरे करेजा में कितना दर्द होता। पता नहीं कहाँ से आ गया, हमें समझी में ना, टेंशन बढ़ गया यार। मुर्गा खाई, है ही खाई, चच्चा है ही, चच्चा हऊ, का बताई। चला सही देखी कहाँ है उन्हें, कहीं फिर लड़ाई झगड़ा। इनका हम जाबो ना, हम सो गई। चला सही देखल नहीं, कहीं लड़ाई झगड़ा फिर न करे हम। अरे ना, लड़ाई झगड़ा करते चिंटू होते, हम सो जाते। मत सोवा नहीं, मच्छर टोंटे खा रहे, चला अंदर सो जा, अंदर, अंदर। चला, चला। खराब हो गया बात, एक से एक लड़के बसा है। अरे, त नीचे ठुआरी गाय के चिंटुआ के? हम का करबे, त नीचे सोवाई है, जौन भैंसवा आए बाटे, यही सोवत हउर का। उतार दियो। ये देखा कि सोवल है। ये कब सोइले ना। बेटा शरीफ, ए शरीफ, शरीफ। का है? उतर जा, चच्चा सोइहैं। चच्चा सोइहैं? हाँ। मतलब चाची हम ना सोए? चच्चा सोइहैं बच्चा। हम ना, हम सोए दिक्कत तो चाची, हम उड़ जाएंगे। उड़ जाएंगे। तू कब्बो जाती चिंटुआ के लेके डांट देले, कब्बो चच्चा के लेके, मतलब हमारी इज्जत ना, मतलब ऐसे तू लोग हमें, हम कब्बो ना है भैया। नहीं, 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 नहीं बेटा। नहीं। तुम्हारा बहुत मानी। तुम्हारा बहुत मानी। पर भाई साहब नहीं। मैं बोला उतर दे। अरे ना, नहीं, नहीं, सो, सो, बर्तन बेच के सो, 4 दिन के उड़ावे सो बेटवा हो। सही। सही। केहू घरे के बाहर जाए जी। हाँ? अब। अरे यार, हम्मा का चिल्लात हो? का चिल्लात है क्या? हमारा लड़के नीचे उतार के अपना ऊपर सोवत है। बिछवाई नहीं पावत है। जा सोवा। जा। चिंटू, चिंटू, चल इधर। नीचे कैसे आई दीदी? हम पता नहीं, जा सो। फूट गया होगा नीचे, और कैसे? आप कर जाएंगे, पंख होगी तो। मोटका अरे सारे जान पसंद। बनाए के हैं बेटवा, संभल के रहे। कब कहाँ से नहीं पता ना चले, सो जाए। तो ये माई, माई। चिंटू मम्मी, अरे चिंटू मम्मी। का हो, समझ ना देता। का हो? ई मोटका सार गंधमावत हो। का करी? रूम, का घर धोई देबे? का रूम धोई दे? हमारे यहाँ नींद नहीं आ पाई। का हुआ अटका है? यहाँ आओ ना। उसका दिमाग खराब कर देता हमार। कौन है रे? अरे चच्चा, का इधर उधर हो? सुत। ए, सुत। सुत। सार दिमाग खराब कर दे, पता नहीं और बुला ले, और बुला ले, चार दिन बदे। हम बुलाए रही? नहीं, हम बुला रहे हैं। अगली नहीं तो ही बुला रहा। सुत, सुत, का बताई? शांत। ई सारे कौन है रे? कौन है रे? चिंटू पापा। छोड़, छोड़, उठ, उठ, सो रे। चिंटू पापा। उठ जा भाई। का करबी? माँ बेटा हुआ कैसे सोए? हाय भाई। साले, तो जीव पगलवाए दे। चला, आज परसों जाए दे। छोड़, छोड़ दे। पापा देखा, बहुत बढ़िया मेरे को बर्बाद कर। बेटा, बेटा, निकालो। बेटा, निकालो, बेटा, निकालो। चलो, ये एक और, एक और, एक और सो, एक और सो। ये बड़ा जब से आलो ने, अरे मोरे मैया। जी भी भाई दे। ना सुता, ना सुता दिए तो बताई कौन कौन डिजाइन सोवत ही, बदला तो ना लेत हो। होलिया में गोड़ चुके गोड़ लगे। चला ऊपर आवा जाए दे, छोड़ा। और ऊपर सुता। हट बा! हमारे चिल्लात ही पता न का बार बार। सुत। चिंटू पापा। का भल्ले, अब तोके का होई? अब तोके का होई? हाँ, भैया, चिंटू पापा। आप हमें सब हर शाम ज्यादा ही। हम तो मनी करते हैं। अरे, मोरे भाई। चिंटू पापा। बैठ के रखवारी करा लगी, सो गए। सो गए। सो जवान, सो केहू के जन्म जन्म के लिए तो केहू को की। सो, सो, पता नहीं कौने जन्म के बदला लेते, सो। सो, सो। तू सो। सोवे न दे तोरे लगे। सो, सो, इधर, ये सारी इधर सो, इधर सो।